गर्मी करे है। अम्मी हो, देखो बर्फ वाला आए बा ना, हमें खातिर बर्फ खरीद दियो। तोर बहुत पाँच हाथ के जीभ भय रहत है, हरदम कुछ न कुछ चाहिए। भिन भिन नहीं का बोलत है, खायो है बर्फ। अम्मी, खरीद दियो ना, गर्मी बहुत लागत बा। बक, या शायद गोहूँ दाईं ये बा तो उन्हन कौनो भावे नहीं करतीन। एक मौनी गोहूँ लइके जाओ तो एक बर्फ दिए थीन। नहीं मम्मी, एक मौनी दे दियो ना, एक बर्फ तू खरती लाए, तू अपनो खरती ले आई हम। नहीं, हमें नहीं खाए बा, जाओ खाओ तू। अम्मी, तो दे दे, जाई ले आई, नहीं, नहीं चला जाई। चला जाई तो का बे, फिर नहीं आई, दूसर नहीं आई का? दिन भर में तेरा मिलावा करत हिन। काहे नहीं जाते अपने माई से मांगते, खरीद दिए, हमरे मूड़ खाए रहत है। बड़की अम्मा वो नहीं खरीदी है, वो मारत ही हमें। कहत रही कि गोहूँ जब महंगाई तब बेचा, बहिन कौनो भाव नहीं करतीन। अच्छा ले, मने तोहार गोहूँ गोहूँ हुए, तोहार भाव नहीं करतीन, हमार माटी हुए नहीं। अरे अपने माई से कम होशियार नहीं है तू। अम्मी, दे दियो ना। जाओ ले लियो, उधार कह दियो, कह दियो बिहान दे दियो। अम्मी, उधार नहीं दिए, हम दो तीन रोज से उधारे खाए हैं, अब नहीं दिए मैं। करे तो उधार खाए पर का है? का करी अम्मी, जब हमार अम्मी कहती कि हम पैसा नहीं देब, गोहूँ नहीं देब, तो हम जाई तो झूठे कह दी थे कि हमें बर्फ वाली दो, हमार मम्मी कही है कि हम तुम्हें दूसरे रोज दे देब गोहूँ। आई रे दादा, इतना हरामी पैदा भा हो तू। काहे नहीं जाते बोरा लेके जा बाल बीन लाओ ना, तोका बर्फवा खाए भर का तो रोज निकरबे करी। अरे बड़की अम्मा, बड़ा घाम हुआ थे, जनबे करत ही, कहूँ तबियत उबियत खराब हो जातो। छुट्टी भय बा तो खाली तोहर पाँच हाथ के जीभ भय बाटे, हई खाई ली, हऊ खाई ली, एक अक्षर पढ़क ना कहो। जब से छुट्टी हुआ तब से कॉपी किताब नाई उठाए हो। अम्मी, बर्फवा खरीद दो ना, ओकरे बाद पढ़ब। ठीक बा, यहीं रुको, आम रखाओ, बम लइके आवत है। नरक मचाए रही, अपने माई नाई जाए के नरक कह पई है। खाई लो बर्फ, ओकरे बाद पढ़ो ना तो उठा खुमचबे करब तुहे हम। कॉपी किताब उठाए भर लिहो। ए बड़की अम्मा, ई डेरिया हमार कितबिया बा, ले आयो ना, अम्मी बैठ के पढ़ा करब, रखावा करब अम्मा। ठीक बा, रखावा करो, कहूँ उड़ी ना जायो, नहीं के आवे नीचे नीचे वाला तूर के लइके चला जाए। हलो, किताब लइके पढ़ो, तब तक पछुअरिया गए बा, हम जाती बर्फ लइके आए, तब तक पढ़ो। हाँ ला बड़की अम्मा, तब तक हम पढ़ी डालब पूरा, हाल देना लइके आओ तू। अरे हलो, कुछ कहो ना, इतना पढ़ैया होते तो टॉप किहे होते, पूरा पढ़ी डालब। हलो, पढ़त रहो, आम रखावत रहो, हम आवत हई। अब केउ पेड़े के तरे आई जाई तो जुड़ता ने हमें बुलायो। ठीक बा बड़की अम्मा, जाओ ले आओ। का करी ले, हमार पढ़क मने नाई कहत, इनके सब जबरदस्ती कहत, कोनो सामान कहीं के देवाओ तो कहत पढ़ो, तो पढ़े पड़त है, हमार मन नाई कहत पढ़े उड़े के। का से कबूतर, खा से कबूतर, गा से कबूतर, जा से जबूतर। A for apple, B for बड़ा एप्पल, C for छोटा एप्पल, D for दुई एप्पल। एक काई, दुई काई, तीन काई, चार काई, पाँच काई, छह काई, सात काई, आठ काई, नौ काई, 10 काई। बड़की अम्मा आई नाई, अभी हम कुल पढ़ी गए। करे हरमिया, तोसे कहे रहे न घरा रखाओ तो तै आम रखावे आ है या? छोटा से छोटा अनार, बड़ा से बड़ा अनार, छोटी ई से छोटी इमली, बड़ी ई से बड़ी इमली। अब्बे तोहर कनवा पकड़ के भस से उखाड़ ही लेब। सुना नहीं पड़त बा तोहरे नाटक बनावत है हो। का भई अम्मी? का भे काओ? काओ नहीं भे, तुसे कह रहे घर रखावे के, आ है कुकुरा कुल रोटी लेके भीतर से भाग गए है। पल्ला नहीं बंद किए रहे, वैसे चला आयो है। अच्छा, कौन कुकुरा रहा अम्मी, भुरका रहा कि करिक्का रहा? आज सरौ के लेके डंडा काट डालब, गाँव बहरे भगाई देब। अरे तू खुदे कुकुर है, अपन आदि सुधरबन करबू, कुकुरा के मारबन के तो जतिये हुए हुए। जब तुहे कह रहे घर रखा तो तुहे घरे रहे के रहा, और नहीं मान लो यहाँ आवे के रहा है तो तुहे पल्ला बंद कई के नहीं आवे के रहा है। नहीं अम्मी, हम कितबिया लेके आए ना पढ़े, हम कहें जाते ही पढ़ब, यहाँ बयार लागत बा, घर में बहुत गर्मी लागत बा अम्मी। अच्छा पढ़त हो तो नीक काम करत हो, तब तो पढ़ो, बकिर तुहे पल्लवा बंद कई दे ओकरा भैया। कहाँ गई तोर बड़की अम्मा रे? बड़की अम्मा अम्मी, बड़की अम्मा गई है पच्छू टलवा, कहत रही तू ही रखाओ, अब्बे हम आवत है थोड़ी देर में, कुछ काम से गई है। कोनो काम रहा अम्मा उनसे? नाई रे, कोनो काम नाई रहा है। हमार चटनी खाए के बहुत मन कहत रहा, तो हम कहन जाई दुई ठो आम मांग लाई उनसे। नाई अम्मी, उनका आम ना छुए, बड़की अम्मी कह के गई कि रखायो, केहू छुए ना दियो, केहू आई तो जुड़ते हमसे बतायो। सुन, ऐसन बात बताए ना, दुई ठो इनमें से तूर ली, कहाँ जानी पई है इतना फरा है। नाई अम्मी, ना तूरो, बड़की अम्मी मिनहा करे है, बहुत बड़ी है। अबे तू उठा खुमुच देब, कहाँ जानी पई हमें। तो जल्दी से तूर के अम्मी भाग जाओ, नहीं तो आई जाइए बड़की अम्मी। है ये झोपवा तूर ले हिम चार ठू फरा बाय। जरे जाए चोरी से तूरो तो हाली टूटबो नहीं करत। ताका करिया नाई मोटका आई जाइए तो जान लो भदरा उतार दी है। ताका तो आई अम्मी, लेकिन जल्दी करो, हमरे देरी लागत बा, बहुत बोली है हमें बड़की अम्मी देख ली है तो। जल्दी तो करत है रे, बाकी टूटते नहीं बे। हे, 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 किया हुआ हो हमरे पेड़ों के लगाई, किया हुए? ई का हो दखिनहा, ई का करत ही? अरे कुछ नहीं जिज्जी, अरे वो चिरई बैठत रही ना तो हम हुए हुर्र हुर्र करत रहन। और कुछ नहीं। अच्छा ले, झोपा पकड़ के क्या हुर्र हुर्र करत है? हमें उल्लू बनावे मिली है तू, हैं? करे हरमिया, तू ऐसे कह रहे रखावा करे तो माई पूत मिलके हमें बिलवा लपटिया ने, हमें पठाई दिया बर्फ लावे के, और ते अपने माई बोलाई के कुल आम तुराई लेत है। नहीं बड़की अम्मा, हम मिनहा करत रहे ने। अरे जिज्जी, कहत रहा कि ना हुराओ, ना हुराओ, हम कहन अच्छा, अमवा खाई ली चिरैया, तब हम कहन हुराई दे, ई नाई बताए पावत बा ना। अच्छा, यही लागे, यही दम में, खबरदार हमरे पेड़े के तरे अब आज से दोनों जने दिखाई पड़े तो, यही लागे यहाँ से चला जाओ तो। नहीं बड़की अम्मा। नहीं, नहीं, कुछ नहीं, भाग यहाँ से। एन्ने कह रहे देखावे का, अपने माई बोला के कुल आम तुरवाई लेते, भाग यहाँ से दोनों जने। अरे नाई जिज्जी, अबहिन टिकोरवे बा, का करब आम तूर के हम, आम उम नाई, हम नाई तूरत रहन है। केतना आँखिन धूर झोंकबू? सरियहने देखे ना अपने आँखिन। जात ही कि नाहीं यहाँ से? नहीं जात ही, चल रे, आओ चली। हाँ, जाओ, आज से देखाए ना परियो।